हाँ तो भैया बहिनी हरो, आज नवा साल आय, हैप्पी न्यू ईयर। हाँ तो भैया बहिनी हरो, आज नए साल पे आज बहुत खुश ही। एक शायरी आप सबका सुनावे चलत ही हम। अगर हमार शायरी आप सबका अच्छा लगे, पसंद आए, तो जरूर लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर कर दिया जाओ। हंस लो, गा लो, आज नया साल है। हंस लो, गा लो, आज नया साल है। ये दिन न मिलेगा कल, आज नया साल है। ये दिन न मिलेगा कल, आज नया साल है। माँ को बोलो हैप्पी न्यू ईयर, पापा को बोलो हैप्पी न्यू ईयर। माँ को बोलो हैप्पी न्यू ईयर, पापा को बोलो हैप्पी न्यू ईयर। सबको बोलो हैप्पी न्यू ईयर, भाई और बंधुओं को बोलो happy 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 new year। सब भाई और बंधुओं को बोलो happy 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 new year। आज नया साल है, happy new year, happy new year। आज नया साल है, happy new year, happy new year। का बताई बहिनी, आज हमरे रिंकिया के पापा सुबेरे सुबेरे तरी जौन होइ गए, 8-9 बज गई भाई, फोन नाहीं कीन कि लाओ फोन तो कइ के यार नवा साल आय बतलाए त लेकिन चा भाई। देखी तो सबके मनसेधुआ 4 बजे से फोन कइके बतलात है, ये तरी जौन होइ गए फोन नाहीं कीन, 9-10 बज गई, लाओ कइ दी। जरिया हमरे ना ध्यान रहा कि लाओ हमही कइ के बतलाए ली, ना करता है, टहले बूते में भुलान रहे, भाई होश भाई, तब कहत ही। एक ठो हमार बिटिया उहे नंगा है, "मम्मी, आज नवा नवा साल आय, नवा नवा दिन आय, बढ़िया आज हलुआ पूरी बनाओ, कुछ नीक नीक।" तो वही बनाए खवावे लागेन, वही में गवा ध्यान से उतर, हम उजर जाए नहीं फोनवा केन कि लाओ कइ के बतलाए लेकिन चा भाई। लाओ बहिनी, अब बतला ली नहीं, ये कहिए कि हम ना कहेन, तो नहु ना कि लाओ यही कइ दी फोनवा। मनसेधुआ तो बात बनावत किंचा नुकुस पाए जाए, बस और टेढ़े रहिए या किंचा। हेलो, हाँ, रिंकी के पापा बोलता हो? हाँ, हमार मोटकी मेहररुआ रिंकी के पापा बोलता ही। अरे रिंकी के पापा, यार नवा साल आय, happy new year. Same to you मोटकी मेहररुआ हमार। अरे यार, तू तो जानत रहू, तोरे तो होश रहा आज नया साल आय, हम तो भुलाए गए रहे, एकदम फोनवा नाहीं केन हो तोहरे लगा। अरे ऐसे ना हुआ सरे, भुलाए जावे करबो तब तो कहीं काहे ना फोनवा करता है आज। और ठीक है, तबियत ठीक ही है? हाँ, हमार मोटकी मेहररुआ ठीक है, तू ठीक ही है? खाना वाना बनायो, खायो कि नाही? हमरे लगा फोनवा कइ दू सुबेरवा सुबेरवा तू। रिंकी बिटिया कहाँ चली गई? पढ़े वढ़े पठाई दू काम का? हाँ, रिंकी चली गई पढ़े, हलवा पूरी बनाएन, खाए वाए के गई वह। अच्छा, रिंकी बिटिया के हलवा पूरी बना खवा दू गई है, और कलुआ कहाँ बा? वो जात पढ़े वढ़े कि नाय? का बताई, कलुआ जात है कि नाय? अब कहब कि नाय जात, त इहे कहिए काहे के नाय जात कलुआ पढ़े। से जौन पूछिए पूछबे करिए, अब कलुआ के लगे लगा के फोन पूछे लगिए काहे के नाय जातिस कलुआ पढ़े त। कलुआ का तरी बात मानत है, जौन बता दे कलुआ तोरा मान लेइहे, वो जौन मनइया है। तो ये बता दे कि कल्लू रिंकी गए हैं पढ़े, नहीं तो बस जहाँ जनिए कि कल्लू ना जाते पढ़े, तहाँ पूछिए फोन करके तुरंत कलुआ के लगे काहे ना जातिस कलुआ पढ़े त। जहाँ बता दिस कलुआ हमरे लगे पैसा ना, ना हमारी मम्मी के लगे बा, का पढ़े जाई, कैसे जाई, तहाँ जान लिया कि हमार तो निकारिन कराए दे कलुआ। इतना कलुआ के बात मानत है रिंकिया के पापा, हमार बात तो कबो मनबे नहीं करते, ऐसा है। अरे काहे ना बोलती यहाँ हो मोटकी मेहररुआ, फोनवा काट दूँ का? अरे नाही रिंकी के पापा, बोलत त वही, तू ही ना बोलत रहे, का करी हम? हाँ तो मैं कलुआ पूछत रहन कहाँ बा कलुआ, बतिया करौतू तोरे लगा हुआ तो। बड़ी माया लाग गया कलुआ, कहिया से ना बतलाने न कहिया देखे जब से आए। तोहरे ऐसे माया लागा सबके, कलुआ हरे पढ़े गा है, काहे घर में बैठा है सब मिला। अच्छा चला ठीक है, फोन रखी त आया यार, नया साल आ के दारन से संझा के बात करब, पढ़ के अइहे त फोन करबे आए। ठीक है रिंकी के पापा, फोनवा के बतिया करौबे। कुछ नहीं काटू नहीं के हरदम कलुआ के माला जपा करत है, रात संझा के मोबाइल स्विच ऑफ कर दिए, बतिया तू का करबो कलुआ नहीं करवा से। चली बहिनी, देखी त हमरे दुइजनी पटैतिन का जनी का करती हैं। इनके दुइजनी के नजर में त हम ऐसे खराब आई, जहाँ बैठे हैं तहाँ हमारी बुराई जरूर करत होई हैं। अरे मोरे राम हो, कब बस पौने पौने दमदा आई गए हैं, उठे के मन ना कहत रहा। जाड़े में तो जर जाए, कुछ करे के मने नहीं कहत, ने जुअर ठंडी होती है। ला का करी, दुइजनी हमरे पटैतिन तो बैठी रहत ही, वो ना उठती कि ला उठ के सुबेरे टहल बूत कइके बनाए ली खाना, जब तक हम ना उठब तब तक खटिया ना छोड़िहे दुइजनी। इस 2-3 दिन ताला मार ले रहन, चूल्हा ना बारा देन इनका दुइजन, कि अपनी आदत से सुधर जाए, तबो ना सुधरती है, भूखन मरी 2-3 दिन, तबो ना आँख उघरी इनके दुइजनी के उघरी जाए। आज नवा साल आय, आज कुछ न कहा, आज के दिन। बिहान बताओ बहन के दुइजनी जौन पैसा कल वो चोराए रहे हमार। चली बहिनी, देखी तो कहाँ बाटी दुइजनी है। अरे ललका जिज्जी, आज नया साल आय, हैप्पी न्यू ईयर। सेम टू you दखिनहा बहिनी। अरे दखिनाई, आज तो मोटकी बड़ा बढ़िया हलवा पूड़ी बनाए रहे, खान तो बड़ी मजा आइ गए। हाँ ललका जिज्जी, हलवा पूड़िया तो बढ़िया ही रहा है। अब मोटकी देखे तो कहे हमार खनवा का जनी के खाएगा। अरे बहिनी, का मैं तुम्हें देखी खात, कह दीजिए कुकुर खा लिस खनवा, का हम तो खनवा रखाइत है। हाँ ललका जिज्जी, लेकिन जानती नहीं, गरियावे लागत त ना सुने सुन जात है। मोटकी जौन जौन गारी दिया देखत हूँ। हाँ दखिनहा बहिनी, लेकिन गरियावती है, गरियावती ना को भगवान देखत ना, जन हमार पेट काटती है मोटका ना। हे दखिनहा, कहाँ का तोरे कलुआ ना देखाता, कहूँ चला गवा का? अरे ललका जिज्जी, अब तो सुबेरा देखने सड़किया करे जात रहा, का जानी कहाँ का, तब से उबे ना आवे भाई लौट के। अरे बहिनी, इतना ना घूमे दिया करा, ओकर देखे रहा करा, कहाँ आवता है, कहाँ जाता है, ओकर ऊपर ध्यान देहे रहा करा। नहीं, अपने मन का होइ गए बहिने से। अरे ललका जिज्जी, का करी, अपने सगभत बहुत दुआ लगाई, लेकिन हमरे कलुआ अपने मन का होइ गवा ना, कहा सुना करत तो का करी। सुबेरे का आवाज रोकन, कहाँ जाता है भैया, ठंडी में तने जाड़े में हरिया कत कहता, अब्बे आई था मम्मी। अब का जानी कहाँ गवा, लेकिन बताए के ना गवा हमसे कहाँ जाता है। चल अच्छा बहिनी, गुस्सा ना, अब्बे आई पूछू फुसला कहाँ गए भैया, तो बताए। अरे दखिनाई ललकी, हिया का करता है दुनो मिला रे? अरे हे दखिनाई, देख तो मोटकी का जानी काहे गोहरावती है। हाँ ललका जिज्जी, गोहरावत तो बाटी, लेकिन अब हलवा पुड़िया जौन खा गवा बहुत गरिया है। इनसे मोटकनो से बोले के ना मन का, जब से हमें मारी बिना इनका मोटकनो के मारे हमार गुस्सा न ठंडुक हुए, न हमार बदला पूर हुए। जब इनके लतिया करिहा तूरब, जैसे हमार तूरे हैं, तब हमार इनके बदला पूर हुए और ओके पहले पूर न हुए। बोली चाही जौन इनसे ऊपर ऊपर हंस के और हमार इनकी ताई मनमा छूरिन भई रहत हमरे। दू जनी खड़ी होए होए लखत या गोहराई ता बोलतू काहे नहीं हो? तोरे दू जनी गुस्सा लाग रहत का? या नाही बड़की जिज्जी, काहे अस कहत या, गुस्सा नान का वा, काहे गोहरावत रहे हो? तो जान दखिनाई के मारे रहन बोले ना, लेकिन बोलिस तो। जाने गुस्सान होए, लेकिन गुस्सान तो ना जनाती है। हाँ बड़की जिज्जी, का वा, काहे गोहरावत रहे, कोनो काम रहा का? कान हलवा पूड़ी बनाए रहन, दू जनी खाए हो कि ना खाए, ना कुकुर उकुर खाएगा हुए। नाही बड़की जिज्जी, हम तो ना खान, देखबे ना अपन कहाँ हलवा पूड़ी धरा बा का जनी। हाँ बड़की जिज्जी, हम ना खाए रहन, हलवा पूड़ी बनाए रहे का आज? हाँ हलवा पूड़ी बनाए रहन, तो दू जन का धरे जा खा जा, गदहन्ना को दे दियो दू जनी। हलवा पूड़ी के नाम से दू जनी फूल गदगद होई, ये बार कबो आँखी न देखे रहा। जौन मनई कहा तो मसालवा के स्नेहा, दलिद्दरे घरे के बिटिया, दाली भाते के सपना देखे। अरे कबो नैहरे में खाए हुए, तब त जनी है का आवाए। गरीबे घरे के बिटिया त और का करी है। अच्छा चला ठीक है, ते गोबर पाथा दू तीन पलारी कूरे, तू दू जनी खाए के मांज धोए के धइ लियो बर्तन, तो नहीं से परा रहा बैठी रहा बतला। ठीक है बड़की जिज्जी, जा दू जनी हम मांज धोए लिए खाए वाए। चला फिर आ जाई ललका जिज्जी। चला दखिनहा बहिनी, चलत ही, चला। देखियो ललका जिज्जी, मोटकनो का हाथ गोड़ मारी हमार तूर तार दी, तब आई है हलवा पूड़ी बना के खवावे। हाँ दखिनहा बहिनी, देखी तब आए, देखता कितना चिकनी चिकनी बात करती है मोटकी, कैसे बतलाए जानत है, खूब बढ़िया। अच्छा चला बहिनी, खाए तो है ये हलवा पूड़िया, मांज धोए दिन जा बर्तन, नहीं देखे तो बर जे बहुत आई। ए निक्की तो हमार पहले से इंतजार करती है बैठ के हो। जितना निक्की गुस्सा है हमसे, लेकिन एक बार निक्की फोन करके बता दे तो जरूर निक्की वही जगह पहुंच रहा जहाँ बताई रही थी हमसे। अरे का हो निक्की, हमसे पहले आके इंतजार करती हो का? आ गए कलुआ उछिन्नी काटे, हमका और परेशान कर दे हैं फोन कई कई के। अरे निक्की, काहे ना बोलती है हमसे हो, रिसियानी है का हमसे? अरे नाही कल्लू, रिसियान ना, ना बताओ का हुआ, काहे ना बुलाए हो? अरे निक्की, तू ना जान, तू आज नया साल आए, इतना बुलाए ना, हैप्पी न्यू ईयर हो। सेम टू you Kullu. बैठा कल्लू, काहे खड़ा है फिर? ठीक है निक्की, लिया फिर बैठी था, बैठ के बतलावा हम तोसे। और बताओ निक्की, और हमार बड़की अम्मा हमें तो देख ली, बहुत मारा गए घर आ गए। मारा जाबे करबो कल्लू, जो हमसे जबरदस्ती करबो तो का करबो? यही से कहे थे कल्लू हमसे मिले ना आवा करा, लेकिन मनते ना तो मारा न जाबो तो और का हुए? अरे यार निक्की, का करी, बिना मिले हमार जियरा ना मानत तुमसे। ठीक है, निहा दिया कहा नहीं ना शायरी क्या? कच्ची कली कचनार की तोड़ी नहीं जाती, बचपन की बनी दोस्ती छेड़ी नहीं जाती। कैसे छोड़ दी बताओ, बचपन से तुमसे दोस्ती बनाए तो कैसे छोड़ दी हम? मत करे था हम तुमका ना मोहाई, तू भले मोहाओ हमका। अच्छा चला कल्लू, जौन हमार तो बोल बकताई हुए करा होइगे, चली घरे, नहीं तो अब हम तू केहू देख ले बहुत मारा जावा जे घरे, जान लिया। ए निक्की, मुला तो हम कुछ खरीदे ही, अबही हिया लावा ना, लेकिन तोका दिया भाई। का खरीदे है कल्लू मेरी ताई? निक्की, अबही ना बताओ,